अरे जौन हम अपने टुल्लुइया लाए भरे रहे। हे बुढ़ऊ हे, तसके ढंग से बोला ना, ई लोढ़वा से ना तहर मुँह ना मैं कूच देबई। ए बुढ़ऊ भगवती गाड़े, छोड़, तोका एक्के चुम्मा कह रहा है ना, छोड़ हमें। अरे दो तीन ठौर ले जा, मजा आवत बा। भगवान, ए केहू बचावा, हमारी इज्जत की लूट लेत बुढ़वा। हमरे छिनरपन पे टेढ़ भई कमरिया, दूसरे के मेहरारू के साथे करे छेड़खानिया, पेलाई गए बुढ़ऊ दिन दुपहरिया। अरे त जेके केहू न मारेला, ओके मारेला पटीदार, रोज करेला झगड़वा बिना रे बतिया, रोज करेला झगड़वा बिना रे बतिया, बिना रे बतिया हो, बिना रे बतिया हो, बिना रे बतिया। रोज करेला झगड़वा बिना रे बतिया, रोज करेला झगड़वा बिना रे बतिया। अरे बिना बात के करही झगड़ा, कहीं तोहका देख लेहब। ढेर बोलबा त सरऊ अब्बै लोला धई के कूच देहब। अरे त रोज करेला मारा मारी, खर्चा बढ़ जाला सरकारी, पैसा मांगे थानेदार हो बिना रे बतिया, पैसा मांगे थानेदार हो बिना रे बतिया। पैसा? अरे सरवा, ई तो अबहीं हमरे सुधियोत बाटे। हेया देखा, गेहूं के सीजन चली गई, बेरन डाले के सीजन I गई बाटे। और कुछ मिली सारे ऐसे नहन कि अबे तक हमार सिंचाई नाई दीन हन। रह जात पतोहिए के बोलाई, डायरिया लेके आवे ते, देखी के के सिंचाई नाई देहन, तब बताइत है। पतोहिए, हे पतोहिए। हाँ बाबू। सिंचाई वाली डायरिया ले आवत रे। ठीक है, लेके आवत ही। हाँ, लेके आओ जल्दी। देखी के के सिंचाई नाई देहन। ओकरे बाद जाई मांगी आई ते, आज खाली बैठे ही। ला बाबू। अरे राम हो, हम जब जब अपने पतोहिए के देखित है, हमरे दिलक धड़कनवा हुचुर हुचुर करे लागत है। लेकिन का करी, मजबूर ही, ऐसे हहर के रह जाइत है। बाबू, हे बाबू, हे बाबू। हाँ? का सोचत हा? कुछ नहीं। तब डायरिया पकड़ा, हमार हथवा का पकड़े हा? हाँ, हाँ। हे पतोह रानी। का? रसकौतू हमार मुड़वा दबाई देतू, बहुत पिरियात बा। अच्छा, ठीक है। हाँ, आवा। आहा, आराम मिलत बा। आराम का मिले? हमार गाड़ मूड़ थोड़ी पिरात है। बस ये पतोहिए क हथवा हमरे शरीर में छुआ जात है, तो मजा आ जात है एकदम। आहा, दाबे रहा पतोह रानी, दाबे रहा। का बाबू, हमको कुछ कहे का? हाँ, नाही, नाही पतोह रानी, तोका हम कुछ नहीं कहे। हाँ। हाँ, बस ये देखत ही, अबे तक के के सिंचाई नाई देहे बा। अच्छा, अच्छा। हाँ, अबे झिनकुआ नाई देहे बा, ना लुल्लुरवा देहे बा। आखिर इन्हन सारन हमार पैसवा हड़प के का करन? अपने गड़िया में डालेहन का? रह जात हूँ, अजुए हम जाते हैं इनकरे सबके घरे तगादा करई। और आज अगर पैसा दे माना कानी करेन, तो जाए के इनकरे सबके खेते में मूत देबे, इनकर सब खेतवे जर जाए। हे देखा पतोह रानी। का बाबू? अबे तक तो मनचुक माऊ नाई देहे बाटे। अच्छा। हाँ, रह जात इनका बताई था। जात ही सबसे पहले ही घरे तगादा करई। और हना ला पकड़े डायरी, हम जात ही। ठीक है बाबू, जा। हाँ, आज हम पैसा लेके लौटब। ठीक है। हाँ। और भौजी, का हाल बा हो? का बुढ़ऊ, रच के तू अपने उमरिया को लाज लिहाज करा करा, हम तोहरे बिटिया पतोह समाने, का हमार कमरिया छुअते हा? और तू ई बतावा, हम तोहर भौजी ही जौन तू हमका भौजी कहते हा? चला फिर सढ़ुआइन कह देत ही, और सढ़ुआइन भले बाटू? रह गया एकदम बेशर्मे का बुढ़ऊ, रह जा तोका बतावत ही। अरे रुका भौजी, मतलब कि दुलहिन, देबू कि नाई? का कहता बुढ़ऊ? अरे जौन हम अपने टुल्लुइया लाए भरे रहे। हे बुढ़ऊ हे, रच के ढंग से बोला ना, ई लोढ़वा से ना तहर मुँह ना मैं कूच देबई। अरे सरवा, हम तो एका बहुत सीधे साधे समझत रहे और हम सोचे एका पटाए लेबई, लेकिन ई तो हमका झटकाए देहे। सब बात छोड़ी, काम वाली बात करे, नाहीं तो लोढ़ा ओढ़ा लेहे बाटे, कतौ पेल पाल दे, फूट फाट जाए, तो उहो भोगे के पड़े। अरे सढ़ुआइन, मतलब कि दुलहिन, काहे गरमात हू? हम तो सिंचाई के पैसा मांगे आए रहे, देबू कि नाई? अच्छा, तब ऐसे कहा ना, का घुमाए फिराए के बतिये कहते हैं। हे मंचू पापा, सुनते हा हो? हाँ, का भाई? अउबा तनी बहरवा। आवत है। अरे दादा रे, ई तो सरवा बुढ़वा आए बे अपने सिंचाई के उधार पैसे माँगइ। का करी, का करी? हाँ, चलते इनका ससुर के बहकावइ, का पता बहकिन जाए। जय राम काका। जय राम बच्चे, जय राम। केस काका, आज आप हमरे दुआरे पधारेन? अरे बेटवा, हम पधारे तोहरे दुआरे अपने उधारे। मतलब? मतलब कि हमार सिंचइये उचइये देबक नाई। अरे काका, 2 दिन का और समय दे दे, हम तोहार सिंचाई तोहरे घरे पहुँचाई देब। नाही, नाही बचई, हम अब्बई लेबई। ससुर नहीं के, गेहूं के सीजन चली गई, हे बेरन डाले के सीजन I गई, और तू कहते है 2 दिन के समय और दे दे। नाही, हम एक्को समय ना देबई। अरे यार, ई तो बुढ़वा छठिया गया बा। रुका रहा, हमहिन कुछ करत ही, लेकिन तू कुछ बोल्या जिन। ठीक है। अरे ए बुढ़ऊ, 2 दिन और रुक जा। अबे हमरे सबके लगे पैसा ना आए बाटे। होय, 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 का आनंद आवत बाटे। अगर तू हमका ऐसे दिन भी सोहरावत रहतू ना, हम तोहार पूरा सिंचाई माफ कर देत। अरे बुढ़ऊ, का सोचत हा? कुछ ना दुलहिन, जब तू कहत हू, तो 2 दिन के समय और दे देत ही, और तू का बनरवन की नाई लखत हा? तोहरे कहे से नाई देत ही, इनकरे कहे से, ठीक है? चला ठीक है, अब हम चलत ही घरे, 2 दिन के बाद फिर मिलित है। चला ठीक बा। ठीक बा। देख्या, ई सब मेहरारू के पावर है। मेहरारू के पावर ना हो, ई सब टावर के पावर है। चला, चला, तोहरे बहुत उल्टा सीधा बा, चला। ए भौजी, जब तू घसिया छोलत हू खुचुर खुचुर, तब हमार जीरा करत है धुकुर धुकुर। अच्छा देवर जी, एक बात बतावा, तोका घरा ना निक लगते का, जौन हमरे पीछे पीछे टहरत रहत है? भौजी, घरा निक लागत है, लेकिन तोहरे बिना ना निक लागत। अच्छा। हाँ। ए भौजी, अब एक जल्दी से हमका चुम्मा दा। नाही, अबे तोका घरे चुम्मा दे के आए ना, फिर मांगे लगा तू। अरे, इतना देर होइ गवा, जब तू घरे से आवे लगू तब हमका चुम्मा दिहू हा। कितना देर आए होइ गवा है, जल्दी से हमका चुम्मा दा। बक, पगलान हा का? अबहीं केउ देख लेता हूँ यहाँ। के हियाँ देख ले सेवरिया में? एक काम करा, जल्दी दा चुम्मा। नाही, नाही, अबहीं हियाँ केउ देख ले तो वहीं तू मारे, हम मारे। देखा भौजी, हम कुछ ना जानी, तू हमका जल्दी से चुम्मा दे बस। तू तो देवर जी ऐसे छटिया था जैसे दूध पियत लड़किया रहा, और चुम्मा इतना आसान समझे हा का कि 2 रुपये के टाफी रहा, जब मन कहे चूस ला। देखा भौजी, हम कुछ ना जानी, तू हमका चुम्मा दा, नहीं तार खाचू छी हम फेंक देब। अरे नाही, नाही, आवा ले ले, आवा। हाँ, अब बस मांगत ही दे नहीं तो। आवा। दा। अरे भैया रे भैया, हे वह देखा, खेत जोताई होत बा। एक काम करी, जाई हमरा के हेंगाई पूरा बराबर कर देते। हाँ। अरे बाप रे। भौजी, अपन गलवा एक और ये करा, ये और ये चुम्मोर लेत लेत ना, खिया गया है तार गलवा। ए, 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 ई सब का होत बा? ई सब का होत बा? खड़ा हो पहले ते, खड़ा हो। सारे नहीं के, हियाँ चुम्मा चाटी करता है, हाँ? चुम्मा चाटी करता है, क्यों सारे नहीं के? हे का सारे बुढ़वा के देखा, इतनी तेज सार हमका मारे सा, रह जा सारे, जाते अपने भैया के लिए के आई था, तब इनका पिलवाई था। हम अपने भौजी के चुम्मा लेत रहे हैं, दूसरे के लेत ना रहे, जो नहीं इतनी तेज तेज हमका मारे ना। रहा ससुर तोका बताई था आज। हे बुढ़ऊ, बताया जिन ना, जौन हम करत रहे, उ हमार देवर रहा हा। हाँ, हाँ, ठीक बा, बताउब ना, लेकिन कब? जब हमका देबू तब। काऊ? अरे चुम्मा। चुम्मा? हाँ। बुढ़ऊ, तोहार दांत ओंत झर गया है, तू चुम्मा लेबा? अट का दांते से लेबै, ओठे से लेबै ना, ओठे से। अच्छा। हाँ। लेकिन एक्के चुम्मा देबै। चला ठीक है, तू एक्के से दा। ठीक बा। हाँ। हे भैया, हे भैया, एक ही बुढ़वा भौजी की इज्जतिया लूट लेता है। हम गए छुड़ावे, हमका बहुत मारेस। का बात के है? हाँ, जल्दी से चला, नहीं जौन बची खुची भौजी की इज्जतिया है ना, वो लूट ले जाए। अच्छा, चल, चल, जल्दी चल। आवा जल्दी से। ए बुढ़वा भगवती गाड़े, छोड़, तोका एक्के चुम्मा कह रहे ना, छोड़ हमें। अरे दू तीन ठौर ले जा, मजा आवत बा। भगवान, ए केहू बचावा, हमारी इज्जत की लूट लेता बुढ़वा। अरे मोरी माई, छोड़ हमका। वाह भैया वाह, देखा था बुढ़ौना भौजी जबरदस्ती चुम्मा लेत है। रह जा, इनका ससुर बताई हम। आवा। अरे छोड़ रे भगवती गाड़े, छोड़ रे बुढ़ौना, हमार गलवा घिस जाए रे, छोड़। अरे हे भैया, हे, हे, अरे भैया, अरे भैया, अरे भैया। भैया, अब छोड़ दे भैया हमका, आज के बाद ऐसन गलती कबहू न करब भैया। सारे बुढ़ाई गया, तोहरे जवानी चढ़ी है, हमरे मेहरारू चुम्मा ले ले गाल लाल कर दीने है। जाए भैया, जितना भौजी के चुम्मा लीने ने ना, ओसे ज्यादा अपने से मिल के इनका मार दे। अच्छा चल ठीक है, चलते ही घरे, अपने भौजी के चलें। चल भौजी घरे। हाँ। अरे राम हो, अरे माई हो, अरे बाप रे। आई, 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 आई। अरे पतोहिए, सुनते है रे? पतोहिए। हाँ बाबू। अरे हियाँ आओ रे, हम गिर गए, हमरे बहुत तेज लाग बाटे। का कहे गिर गया? रुका, आवत ही, आवत ही। हाँ, हाँ, आओ, ओइसे हरदियो तेल वाले है आए। अच्छा ठीक है। हाँ, जल्दी आओ। अरे माई हो, आय। आय। कहाँ लाग बा बाबू? अरे एका जिन पूछ कहाँ लाग बा, एका पूछ कहाँ नाई लाग बाटइ। अच्छा। गोड़वा से लइके मुड़वा तक लाग बाटइ। अच्छा। अतई गोड़वा से शुरू कर। अच्छा ठीक है। हाँ। आय, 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 आय। अबहीं के लश्कर हम मिलत बा। अबहीं तो मौका मिला बाटे, मौका के फायदा उठाइ लेई। हे पतोहू रानी। हाँ बाबू। रचका अउर ऊपरा मीस दे, बहुत पिरात है। ठीक है। हाँ। फैलावा गोड़वा। ला। अरे रचका अउर ऊपरा मीजे, तू तो निचोई सोहरावत हऊ। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। अउर ऊपरा रचका मीजे, अउर ऊपरा। अउर केतना ऊपरा मीजी बाबू? अरे पतोहू रानी, तू जितना ऊपर मीज पाओ उतना ऊपर मीजे। अरे तू पगला उगला गया है का? पहले तू ई बतावा, अपने आप गिरे है, केहू के नजर में गिर के पिटाई गया है? अरे नाही, नाही, हम अपने गिरे हैं। हमका तो नाई लागत है, जौने हिसाब से तोरे चोट लागा है ना, ये हिसाब से लागत है तू कहूँ छिनरई करे गए रहे और खूब पिटाई गया है। नाही, ऐसन कौनो बात नाही है, हम छिनरई करे ना गए रहे। अरे तोहरे ऊपर हमका रच्चो विश्वास ना है। जब तू हमरे साथे अपने पतोहू साथे छिनरई कइ सकत है, तू बहरे छिनरई कइ सकत है? अरे तू हमार पतोहू हऊ, तोहरे साथे छिनरई कइले का होइ गवा? बस बुढ़वा भगवती गाड़ू, अब हम तोका छुई ना सकित। अरे हे, अब मीज दे। मीज नाई, अबहीं ऊपर से हमहू मूसर लइके तोका खून देबई। अब हमका एको अखर बोलाया जिन, बतात ही। अरे सरवा, ई तो चली गई। छिनारा जनी करिहा हे भैया लोगो, छिनारा जनी करिहा हे भैया लोगो, हमरे छिनरप्पन पे टेढ़ भई कमरिया, दूसरे के मेहरारू के साथे करे छेड़खानिया, पेलाई गए बुढ़ाऊ दिन दुपहरिया, छिनारा जनी करिहा हे भैया लोगो, छिनारा जनी करिहा हे भैया लोगो।